Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Non-profit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. जेकर बलमा बसे परदेस सखी, ओकर ससुरा से नीक नइहरवे बा। जेकर बलमा बसे परदेस सखी। पतोहिया, ए पतोहिया, ना जाने रात के बाजी भीतरे में का करत रहत हा। एकर भतारा हुइया ना आए, चला भतारे के लग जा रहा जुड़वावत। का बाबू? अरे दुलहिनिया, जाड़ा पाला में भीतरे में घुसी रहते, का करत रहते दिना भे? बाबू, अबे नहाए चली ना आवत, बहुत जड़ाता है, तो तोहार काम हमेशा 24 घंटा एका करे आओ, ओका करे आओ, ऐसी तो हम जड़ाई लागी थी। अगर ज्यादा ही नहाए के शौक हो, चल तोका संगम नगरी प्रयागराज नहवाई आई पाला जाड़ा में। नाहीं बाबू, हम हुआँ ना जाबे, काहे गंगा माई बहुत ठंडी है। का तई गोरू गोरुआर करे? सब कइले। हाँ, तब जब गोरू गोरुआर कइले बाटे, त एक काम करू, परी पाती डाल, जानतिया जाड़ा पाला के दिन बा, पाते रहबे, तबे तापे पे मजा आए। ए बाबू, एक बात बताई देई। हाँ। मनई है, कौनो जानवर थोड़ी नहीं कि तू जवन कहबा हम ओका कई डालब, हम ना करब, जड़ा दिया। हमहू पर जानता ही तई मनई है, जानवर ना है। नैहर में रहलू तू टिटीरी, ससुरवा में मोटइलू दुलहिन, त लागे अपन बलमा के बेलाल रोटी खइलू दुलहिन। ए बाबू। एक बात बताई देई? बतावा। तू जवन गवनवा गावत हा ना, हाँ। हम सब समझी थी, नैहरे में रहे ना, हाँ। खाए कितना मोटान रहे, हाँ। ससुरे में एकदम चुकुक गए। सही कहतिया, भुलई घरे आई गऊ, भुलई किया दाना हिचतिया, काजू बादाम मोटाई के भैंस होइ गइया। नैहरे में रहू, तोहार बाप गजोधर ससुर का खियावत रहे, उहे खिया देत रहे। तनिक चाउर एक पौआ किन खियावत, चाउर बनत रहा होए, कुल परिवार में हिचत रहा हो बा। अरे की बताओ, चला है, जवन कहत रहे हमार बाप ओका बनावत रहनी, ठीक बा? हाँ, हाँ, तोहार बाप जानत नाई या, सेठ करोड़ीमल रहन, करोड़ों दान, ससुर गरीब रहन, गरीब, जवन ऐसे हवेली में तोहार बियाह कई देन। तो के कहे तोका हवेली में कैला? अच्छा दुनिया तो गया देखे गिर गिर पड़त रहा। अच्छा दुनियादारी पंचौरा जिन करा, एक काम करा तू जा जल्दी भन्न से ऊपर ही पाती जावत बताई। एक बात बताई बाबू। बताओ। सारा दिन सारी रात काम करी थी। हाँ। आज हम सोचत रहे बाबू पर ये तू पास देते। हाँ, त ई ससुराल तोहार या, नैहर ना हो। हिया भुलई के राज चलता, भुलई जेत्ता कही है। यही ना गोबरे पाता छोड़ दा। अगर कहूँ औरो कुछ पाता है पड़े तो वो पथमु तू। ए बुढ़ाउआ। ढेर के दिमाग ना खराब कर, तोरे लगे तो आए बेकार है, तू बोलबा आज के बाद अउबे नहीं करब। हमरे लगे जिन आवा, अपने भतारे लगे जा, लेकिन हमरे घरे जितना काम बा गजगचौआ हो, चाहे हमरे कौनो काम में बाधा आएगा तो जानतिया ना बहुत सनकी मनई है। अगर सनक गए पगले के ना, फिर पगला बना। हाँ, फिर गजोधर के घर ही देखाए। ए माँ, छोटका सार कहाँ निपुर मारी गा बा सारे, इन्हान ता, इन्हान के सारे भाभिन सार चल दे गोली खेलाए। सारे अरे समझा का पहले तोहार से जूता छाटी हरियर गोदा से बताई। राम के मर्जी जाड़त बहुत तेज पाला पड़त है, भगवानो एकदम अति कई दे। अरे कम से कम तोरे जाड़ा ओड़ा लागा तो तू आराम से जैकेट पहिन के रजाई के अंदर घुसुरा होबा, हमार से का चाहता हम से ऊपर आ जाए। चला कौनो बात नहीं बा। हे भगवान, इतना जोर जड़ात है, ई हमार बुढ़ौना ना पता नाहीं का आफत पेले बाटे। जा कंडी पाथे आवा, गोबर पाथे आवा, हे करे आवा, हो करे आवा, अपना तो कौड़ा बार के बैठा बाटेन, उनका तो जड़ाए ना, करे के बा काम हमका, चाहे जवन करी। मरा बाप का जानी कहाँ से चला आयन भटकत भटकत इनके देखिए। बाप रे बाप, इतना गोबर गांजा बाटे। हम अकेले कब तक पाथा, दू चार दिन लाग जाए छिनार पाथा में। पाथा बोतम न का लाग पाथे, जब घाम होए तब। इहा ऊपर ही समकियाई देत ही, इहा झुराई जाए, ये ले जा दे दे बुढ़ऊ तपनिये को। वो तो हमेशा ठंडा ही भरा हथिन, बुढ़ाई गवा बाटे। कौनो कामे न धंधा के। ठीक बा। का करत हो ठंडिया में? का करत है? तोका कम चितवात है का? ऊपर ही गोलिया होत है। अरे भौजी, काहे इतना गरमा दिया है? गरमाई न का, ठंडाई का? अरे देखत है ऊपरे ऊपरे ऊपरे, लेकिन झुरानी का करे तोरा था? जब घाम होई, भगवान घाम करी तबे झुराई। ए ठंडी में कौन घाम होए, तू ये तो हमार बुढ़ौना मारे बाटे, आँख जोत देहे बाटे। तू जब से आई है, ओकर सारे परबत के कामे रेलान है। हाँ, का जानी का, चूल्हा करा, बासन करा, गाय गोरू खियावा, हे कलूटी जौन बाटे, एकर तो पेटे ही ना भरत, दिन भर छिना चोकड़त रहत है। जब सदिया बियाहवा नाय भरहन ना, अरे तोरे माई, तोहार सास, हाँ। उनसे कोनो काम ही न करावे था। हाँ, तो वह कहत है अपने मेहरारू से, अपने बिटियन से ना काम कराइए। हम तो दूसरे एक बिटिया बहिन है, हमसे करवावे, चाहे ठंडी लागे, चाहे जाड़ा लागे, चाहे पाला लागे। अपने बिटिया के तो बहरे ना निकले दियत काम में बरे। हाँ, देखी थी, दिन भर खाए खाए के गोबरे में घुसी रहे। उनकर बिटिया बिटिया है और केहू बिटिया बिटिया न है। अब बतावा तनो गोबर हम भाई अकेले पाथ लेबै। सही है, गोबरवा बहुत ज्यादा बाटे। हाँ, काहे चला बुढ़ऊ, जब केहू ना जाता है, तू ही चला लोहा बनाई दे, हम पाथ लेबै। कहता हाँ, तब का हम तो गोबर पथबै करब, बतावा। तापे बरे तेज है, पाथे बरे ना। ई बरे आज हमहू न पाथा, बस गुलिया रहे। एक यह गोलिया दे, कूड़ा लगा दे, अब जाता ही घरे। ठंडी इतना जोर पड़ती बा, भियान घाम वाम होए तो पाथा। सही, एक काम ना करा करा, ठीक है? अबे तो एकदम माल नई हुई आई है। नई यही ठीक बा, मगर करब ना ना तो खाब का? अरे तो उतना ही काम करा जितना खाए के मिल जाए ना। सही जरूरी थोड़ी बा। एही मरद आज अपने बुढ़ऊ कहा, कदे बुढ़ऊ हो, ढेर के काम धाम ना करा करा, और ओकरे बाद अगर करे का है तो सब जने मिल के बांट के करउबा तो करा, नहीं हमहू न करा। हाँ, कल बिटियो के भेजा साथे तब जा। कहाँ जात है? अरे जात रहे इधर चौराहा पे। जात ही। कुछ चाहित बताओ। का चाही हमका? हमार तो कुछ खाए के मन ही नहीं का, देख कामे कामे, काम करत करत थक जाई, का खाई का पी। सही है, टेंशन में दिए हैं। टेंशन इतना बतावा, नैहरे में हम इतना मोट डांट रहे। उहे देखत है। ससुरे में आए देखत है, हम एकदम झुराए के लकड़ी होइ गए। उहे सारा दिन काम करत है, धंधा करत है, खाए के एक कवर मिलत बा, बजे दाई खात है, बजे दाई खाता हुआ ना, वैसे सोइ जात है। चलो ठीक है, चलते हैं हम चौराहा पे, काम वाम हाँ, जा। का बताई, हमार भतरऊ जवन बाटे ना, बापवे महतरिया कहती रहत है, हैया गड़ा हमार कौनो बतिये नहीं मानत। बतावा, अब हम ई कंडी गोलियावत ही, कहूँ कह दे जा हे ही करे आवा, हो करे आवा, कुछ ना समझ में आवत बा। का बताई भगवान, ऐसी बढ़िया शादी बियाह न भवा होत ना, माई बाप के साथे रहित, परी रहित आराम से, कमाइत खाइत। बाप रे बाप, जाड़ा पाला के दिन आय ससुर, लेकिन पतोहिया हमार खटत में कौनो दिक्कत। अरे काका, पहले ही बता, कहाँ जात हा? पहले हमका सारे ही बताओ ताई, हाँ। ई कौन तरीका पकड़े? तो मेहरारू है सारे हम, अरे ऐसे पकड़ के नोचा था हमका। अरे ना काका, तो मिले, वो कहाँ जात हा? सारे जात ना है, ऐसे कुछ कहाँ लौटा? हाँ, कहाँ से लौटा है बताओ? लौटा है सारे घर है खेते में, हाँ। जानता खेत बाड़ी हमरे ऊपर बा, बाकी पतोहिया तो हमार जिंदाबाद आई है बा। पतोहिया के अपने बहुत खटावा था, सुबेरे, संझा, शाम, दोपहर। अरे सारे पतो, हाँ तो पतो हमारा इतना ही बा, दिनों खटाए, रातों खटाए, दिन में हमरे सबे पूरा काम खटाए, हाँ। और रात में पता ना का खटाए, हम ना जानी। वैसे तो का सारे कौनो तकलीफ बा का हमरे पतो से? अरे हमका कौनो तकलीफ ना, लेकिन पड़ोसी होए के नाते देखी थी थोड़ा। ना तो ध्यान ज्यादा जिन दा बेटो, कम ध्यान दा, काहे जानता, जुग जमाना बहुत खराब बा। अगर मान चला तू ज्यादा हमरे परिवार पे ध्यान देबे, आ कत्ता हम जाए थाना चौकी चला गए ना, तो तोहार एक एक बार बिनवाए दे जाड़ा में। हाँ। अरे काका, बस ये रह गया, मतलब केहू से हालो खबर ले, बुरी बात हो तो सारे हाल खबर ले, कौनो दिन हमरे घरे आए तो हमार हाल खबर ले। चला, आओ, आई के। आज का घंटा का आलू छिले हुआ का सारे? अरे, आई के, आई के। ना हमरे घरे दुआरे दिना बेटो, ना बड़ी मार मारब हम, बहुत मारी थी। हमार पतो हमसे डराता ही रहता कि बुलाई, बुलाई हमार बुलाउआ, कतौ बेड़ा उठाए ले दा, तेका ना देखे जाड़ा बा पाला, मारब ला, चालू करी था। बहुत डेंजर लागत है काका, तू बहुत डेंजर आदमी है, तब तुम तोरे घरे ना आओ। जा, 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 सारे, जा। जा, जा। अब बताओ, पतो हमार खटत बा, तकलीफ एका सारे होत बा। अरे, अब अपने बेटो के बियाह हम करे ही हो, कि तभी ना अपने बेटो के बियाह करे। हमार पतोहू आए, अंदर से लग बहरे तक, खेते से लग बारी तक कुल खटे। हमरे गाँव वाले के तारन के छाती फाटत बा। अरे हमार पतोहू भाई रुपया गिने, रुपया, रुपया गिन के ऐसे सोना जैसे पतोहू चुने गजोधर के बिटिया के खटाऊ त आइया ही हो, दसन लाख रुपया खर्चा करे बेटो के बियाह में, का ओकर सूरत निहारे खाती, खटावे खाती। सब काम धाम होई गवा बाटे, अब चली नैहरे घूमी आई, नाहीं त हमार बुढ़ौना ना एक से एक काम कहत रहे, एका करे आओ दुल्हनिया, ओका करे आओ, हे करे आओ, हो करे आओ। करत करत तही हम मर जाबै। हाथी यस हमार शरीर है, बतावा। इनकरे घरे में हम जब से आए हैं ना, तब से एकदम चूक गए, चूक, दुबराए के लकड़ियाए गए। ऐसा लागत है जैसे हमरा टीबी पकड़ लेबा, हम मरई वाली यही अब। जाई नैहरे घूम आई, तबे ठीक रहे। अरे बाप रे बाप, सारे जाए मिला मिली त कस रे पतोहिया? का बा? बाप रे बाप, कहाँ मर धमकात चली जाती है? अरे साड़ी ओड़ी पहिन पहिन के। जात हई अपने नैहरे। नैहरे? हाँ। अच्छा, अब बढ़िया, जब बढ़ती नहीं है, बढ़िया आओ। नैहरे का करे जाती है पगली? का करे जात ही नैहरे? हमार कहे के मतलब, अरे अचानक से जाती है, कौनो कारण होए ना? बाबू, कौनो कारण नाहीं बा। हाँ। जात ही नैहरे घूमे। अरे बाबा, ऐसे अब खिचड़ी ना लिचकान, अब तोर बाप गजोधर न तोर भाई मिथिलेशवा कौनो खिचड़ी लेके आई है। बाबू, हाँ। हमरे बाबू के, हाँ। बाबू के, हाँ। नाती के, हाँ। बर्थडे है। अरे बाप, नाते पर नाद पनौते ठेंगा हुआ यार करे आदो। एक बात बताई दी बाबू, हाँ। आज जात है ना, हाँ। कल चली आओ। अच्छा, एक काम कर, जब जाती नहीं यहाँ, हाँ। तो तनी के अब 3-4 दिन बिना खाना पीना बनाए दे, आखिर के बनाए अरे पागल? बाबू, हाँ। 3-4 दिन का खाना बनाए दे, ना में भुखड़ी लग जाए। अरे पागल, एक काम कर, सुना अच्छा, बाबू। सुन पहले, हाँ। एक काम कर, गरम गरम चाय पियाई दे। चाय ना, तोका भाई बना दे, पनुआवा पी ले, हाँ? इतने दूर जाए का है, पता ना साधन मिलत है कि ना मिलत। आजकल का जमाना इतना खराब बा। अरे हम जब ज्ञान यही, मान लो भाई लड़का बच्चा ना आया, तक समझ लग लड़का ही यही। रास्ता में तो छेड़े धरे तक का करबे हम? पागल, जे का तई न छेड़ दे, भला उ तोका छेड़े। हाँ, तू ही छेड़ दे, ले ले छेड़वाई ले। आ तो कब आउबे? जात है 2-4 दिन। नहीं आउबे तो हम नहीं चला आउब। अहो राम के मर्जी, एक बात समझ में ना आवत बा, अचानक से पतोहिया नैहरे जात बा हो, लागत बा कौनो खेला जरूर बा। ना, ना, पहिले एका सारे के एका बताए दी कि अपने बेटवा के तोर मेहरारू नैहरे गई बेटवा, ऊंच नीच हो त हमसे जिन कहे। नाही, ओइसे नेचर से ठीक है ठाक बा पतोहिया हमार। ओइ सकता बर्थडे सड्डे, लेकिन बतावा, नाते पर नात पनौते ठेंगा लगावत यहाँ। बाबू, बाबू, बाप। का हो, एनहन सारे अमृत के घड़ा पिए, का हो, सारे न मरबई नाई बहन, अब एक्कौ मिला। बाबूक, बाबूक, बाबूक नाती। कई पीढ़ी अब जिंदा बा हो, हमार तो पाए, ई तो हमार पीढ़ी, हमार बाप दादा सब चला गए, खरबूजा रखा। अब भाई हमारे बच्चा अगर सब, चला कौनो बात ना, 3-4 दिन में नहीं चला जाबा, नहीं। भैया के लगे अपने फोन लगाई, बताई दी कि भैया हम आवत ही। हेलो, हाँ भैया, हम घरे आवत ही। हाँ, नहीं, नहीं, कौनो बात नहीं, आओ तो बताओ। हाँ, ठीक बा, ठीक बा, घरे से निकल चुकी है, बस ज्यादा ज्यादा 10, 15, 20 मिनट पहुँच जाओ, बस लगी बाटे। हाँ, सीधा अपने मोहारन के उतारे। ठीक बा, हाँ, आवत ही। अरे भैया, ए? कहा दुआर महार बात हलियो दा हम बाहर हट रहे। पागल। हाँ। मतलब त ससुरो में करबे, फिर नैहरे के यो करबे? एकर मतलब तू समझदार है ना भैया? चल जा बैठ घरे में, पानी उनी पी, हम आवत हई। ठीक बा। हाँ। कुछ भी होय, मगर नैहर नैहरा ही होत है। भाई बाप बहुत नया थिन। चल भैया, जल्दी से खाना पीना बने, नहीं ली बहिन मार आई बाटे। ए भैया, हाँ। तू काहे पागल बना बाटा? तू खाना ना बनाता, भौजी कहाँ गई? दांत पागल, घर में देखत ना है, क्यों दिखात ना बा? भौजी तोर नैहरे गई बाटे। हाँ, तो चल। नैहरे गई बा, ठीक बा, तू जा रहा है, हम चलते खाना ना बना ले। अरे पागल, या का सब दिन हुआ जाए, जाए ससुरे में खटत या, तो आज नैहरे आए, कम से कम हम बनाए तो खिया के देबे, तोर भाई जिंदा बाटे ने। हाँ भैया, मगर तू इतना समझाता ठीक है, जैसे नैहरे में कुछ ना करे मिलता है, वैसे ने ससुर में होत तो ठीक है, मगर नैहर ससुर तो बाटा बाटे, कहाँ नैहरे में जौन सुख मिले, उ ससुरे में ना मिलता है। चल ठीक है, जा तो आराम कर, हम चलते खाना पीना बनाई थी। ठीक बा। ठीक है। कहो राम के मर्जी, एक बात हमरे नाय समझ में आवत बा। पतोहिया हमार कहे रहे कि बाबू जात हई, 3-4 दिन हम लौट आओ। अब बतावा राम के मर्जी, 5-5 दिन बीत गया। अरे नैहरे में कवन मलाई पाई गई हो, नैहरे में टिकी बात है। एकर भाई भौजाई कवन मक्खन माल देहेन हो। वही चाटत पड़ी बा, काम करा भुलाई। पहुँचा करे नैहरे गत से लियाए क आवा रुपया 10 लाख खर्चा करे आ। अपने बेटवा के बियाह करे में 10 लाख लुटाए आ, केथा बिना, नैहर ना देखे बिना, ससुरे में खटाए। बतावा, ओ गोबर सार छोट भे रखा बा, बेचारी हमारे की पड़िया बा बेचारी, कम से कम सुकून से खात रही। अब बतावा, बुढ़ाई दाई हम चली खटी, हम करी, रहा गजोधर के माई आ जाए भाई गाड़ी पकड़ के, हम तोरे नैहरे पहले चट मंगनी आवत ही हम भैया, हियाँ के करे हमरे घरे, बेटवा सार परदेस बा, निकम्मा सार मेहरारू फोन नाहीं कइ सकत बा। हमें लागत बताए न हो का घंटा फोन करे, हम पहले चलत ही, चली पहले चौराहा तुरंत गाड़ी पकड़ी, पहले चली दीन दयाल किहाँ हो। का भाड़ा किरावा खर्चा करी हो, जब इतना बढ़िया साइकिल वाइकिल खुदई बेटवा के बियाहे में देहे यहाँ सारे, गरीब तो गरीबे रही हैं, अमीर अमीरे रही हैं। साइकिल लेके चला जात ही, पैसा आपन भाड़ा किरावा बचे रहा, आराम से ठंडी दूर भाग जाए। हाँ, एक तो का जानी कौने जमाना के साइकिल है भैया, कहूँ गिरी परी ना हो। एक तो बुढ़ाई दा कैसे चलवा, कैसे ना चलावा, तीनों डायल ओइले में बा। रह जा बाबा, कहाँ फंसात हटाई। का रे पतोहिया? ए भैया, भैया हो। ए, हमरा बुढ़ऊ आ यहाँ। आवा रे। का हो राम के मर्जी, 5-5 दिन तोका पतोहिया आए होइ गया, जाड़ा पाला हमका पड़ा भगवान आना ही पड़ गया, बतावा हो। का करे चला आया, हम जाब, हम ना बुढ़ऊ बताए दी। का का तोर भैयवा? हमार भैया खाना बनावत बा। का रे? खाना तोर भैया बनावत है? और का? का रे पतोहिया, भाई तोर खाना बा, तोर भौजैया? हमार भौजी गई है नैहरे। हाँ, तो तई बनाए, तोका बनाए चाहे ना? हमारे घरे में नियम नाहीं, आज बिटिया ससुरो में करे, नैहरे में आज करे। हाँ। बस एक भाई बाप खुद ही बना खियावत ही। कस बेटवा कहाँ गया हो? अरे आए के आवत है। या आवा, या आवा, पहले बताई हम। का जानी का तू करता हो, मुर्गियर की नाई अंडा देता लागत बा। हमार भैया ना, हाँ। वो चावल छोड़े रहे चूल्हा पे। का हो? हाँ बाबू, का कहा? का तई बतावा, तू अपने बहिनी के अपने घरे रख के आ भैया, हुआँ खटनी हमका करे पड़ता है। अब हुआँ के करे हो? अरे तो 2-4 दिन भरे आए यहाँ, 2-4 दिन भरे तो रहा टेहा। आए यार, पांचवा दिन यार राजू, तब तो हम आए ना। हम इनकरे घरे जाब ना भैया, सारा दिन सारी रात सबे काम करत हन, खाना वैसे पतोहिया 4-5 दिन हम तई चिकनाई गए रे। अरे तू वहाँ सारा दिन भिड़ाए रहबा काम में तो का होए, अब आ यहाँ तो रहा, हमारो तो मेहररुआ गई बा नैहरे। नाहीं तो जा दे बेटवा, देखा अब अपना की एक काम खटाओ, अब साथे साथे हमहू खट लेवा करब बारे, लेकिन जानता पतोहिया नैहरे चली आए बेटवा, अब जान ला गोबर पाती गोरू गोरुआर कुल करे पड़ता है। एक ट्रैक्टर ई गोबर भी गुलियान बा, हमका कहन चला पाथा, रातौ करावे काम, दिनौ करावे, संझा कोलरा रहे, इनकर हाथ गोड़ मीज अरे बाप रे बाप, का बाबू? हाँ। ई बतावा, हाँ। घरे में औरो मनई ना यहाँ का तोहरे? बेटवा, अरे बिटिया जवन बाटे ना, अब बिटिया पढ़ाई चली जाता। चश्मा लगाई बिटिया पढ़ाई चली जाती है, समय से जात हो, जौन समय होए ना, समय पहले काम धाम अरे ठीक है, चला, अब दुल्हनो, अब खटब बहुत आते, खाली गोबर मजे के इकट्ठा होइ जाए 4-5 दिना में। काम करा ना। हाँ। अबे 2-4 दिन और रह ले इधर, ना। हमारो मेहररू आई जाए। नाहीं बेटवा, नाहीं, नाहीं, नाहीं। अब नाहीं, नाहीं, तू चला दुल्हन घरे बताए, अपने घरे चला, नैहरे में जानतिया, मनई गाँव जवार का ताना मारे कहो, भुलाई पतोहिया। ताना नाहीं मारे। अरे पागल, अपने गाँव वाले कहीं कहो, भुलाई पतोहिया काहे नैहरे चली गई। अरे तोका मालूम है ना कि तुम्हारे नैहरे आई, बाप घूमे क्या रही है? नाहीं, नाहीं बेटवा, कहीं लागत बा नैहर में यार, रखे भरे नाहीं बेटवा, तू चला दुल्हन बताई। नाहीं, ना जा बुढ़ऊ। नाहीं, नाहीं, तू समझत नाहीं है, तू चला। हम ना। बेटवा हो, चला फिर जब समय मिले फिर चलिए, 4-5 दिन घूम जाइए। का वजह जाता? हम जात है भैया, मगर ई बुढ़वा हमसे बहुत काम करावे। एक चीज जान लो बाबू, हाँ। काम हम तो कम करावा करा, मिलजुल के काम करा करा। ना, ना, चल, पता घर दुआर चले ले ना। तो देना, हाँ। चल आगे चल, हम साइकिल मोड़ का आवत है, साइकिल। स्प्लेंडर ले आई है, देखा था। आराम से जाया। स्प्लेंडर ले आई है, ओ, आराम से जा। हाँ, आराम से जाया जा घरे। बतावा ला, ऐसा कि साइकिलिया आराम से मोड़ा। आराम से बा। हाँ, बुढ़ाई गया है, साइकिल लेके चलावत है, चले के पंगत ना है, पतोह लिया आवे, चला आई है। जा बुढ़ऊ, का कहा तोहका।